हे, भौजइया लोग तो आपन सूती हैं। अरे मोरी मइया, ये मोटकी भौजी ला तो मोबाइलियो रखा है। अब बढ़िया मौका है, अब यही मौका मा चौका लगाइ लेई, अब तहीं के बातें कइ लेई। मोटकी भौजी ला मोबाइल धरा, झट से उठाइ लेई, अपने जानू लाइ के मिलाई। बड़ा दिन होइ गई अपने जानू से ना मिले, ना फोन पर बात करे, ना भौजइयन के चक्कर मा। अपने जानू का बोलाइ लेई और मिल लेई। उनका चेहरा हमरे नजर से एको चूर हटते नहीं ना। हर पल उनका चेहरा बस हमका नजर आवा करत, चाहे जागी, चाहे बैठी, चाहे जहाँ रही, बस वहिन के खाली हमका चेहरा नजर आवत और कुछो हमका समझ में नहीं आवत। अब जल्दी से मोबाइल लेई और बात करी। लागत है कि बड़ी गहरी नींद में है। अबे कुछ देर तक तो सोबे करिहें, तब तक तो अपने जानू से मिलके हम लौटी आउबे। अरे बाप रे, अरे दादा रे दादा, हम तो बड़ी बेचैन हन। ला अपने जानू लग के जल्दी फोन लगाई, जल्दी फोन लगा के बात कइ लेई। लाव जल्दी से मिली जाए, खुशी के मारे तो एकदम हम पागल होइ गइन। मिले बिना एकदम बेचैनी हुए लाग। ला जल्दी से मिलाई फोन। ला जल्दी से नंबर डायल कइ लेई, 9887561521। हेलो, हाँ, हम बोलित है। हाँ, हाँ, पहचाने कि नहीं पहचाने हमका? अच्छा, पहचानत हो? हाँ, या मोटकी भौजी के मोबाइल आए। अब वही दिना जब देख लिहिन ना हमका तीनों जनी, हमका तुमका, तो मोबाइलवा छोड़ाए लिहिन है। वही दिन अम्मो से बताइ दिहिन रहे कि हुआँ देखे रही, और वही मारे अम्मो मोबाइल वोबाइल छोड़ा लिहिन है हमार। तो कसत फोनवे करी फिर, मोबाइलिए नहीं रही हमारे पास, तो कैसे फोन करी? हाँ, अरे बहुत याद हमें आवत रही, मगर करी तो का करी? हाँ, बताई ना, भौजइया हरी में सब बड़ी गहरी नींद में सोवत ही, और बढ़िया मौका मिला है, मिला यही हो। हाँ, अरे वही पहले वाली जगह पर, जहाँ वही बार मिले रहे हुए। आव अच्छा जल्दी, हम आए रही ने, पहुँची थे तुरंत। ठीक, लिया मोबाइल धई दे हियाँ और जल्दी से हियाँ से निकल ले और मिलके झटपट भाग जाई। अब केहू जानी न पाई। मैं चली, मैं चली, देखो प्यार की गली, कोई रोके ना मुझे। मैं चली, मैं चली, मैं चली, मैं चली, देखो प्यार की गली, कोई रोके ना मुझे। मैं चली, मैं चली। सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले। आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले। आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आ जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। प्यार में हद से गुजर जाना है आज, जीना है तुझको या मर जाना है। जादू तेरा मुझ पे चला, होगा किसी दिन ये फैसला। वो घड़ी आ गई, आ गई, प्यार में हद से गुजर जाना है। वह दिन हियाँ भौजइये हमरे पकड़ लीन है खेते मा। हियाँ तो कुछु नहीं कहिन, अउ हुआँ घर मा जाए के अम्मा से अउ भैया से बताए बताए बहुत मरुआइन है। अउ हमार मोबाइल उबाइल सब छोड़ाए लीन है। हमहू तो तुम्हें बिना बात करे तड़पत रहिन हुए, का करी? हमहू तो तुम्हें बिना नहीं जी पाइत। देखो, एक बार तुम फोन करे, हम सब काम धंधा छोड़ के चले आइन तुमसे मिले के बारे। इतने दिन होइ गए बिना बात करे, जब से मोबाइल छोड़ाए लीन, तब से हम जौन तरह एक एक दिन गुजारा है कि हमहिन जानित है, हम तुम्हरे बिना एक पल नहीं जिया चाहित। हम तुम्हें से दूर तो तनको रहा नहीं चाहित। हम कुछो नहीं जानित, हम कुछो नहीं जानित। हमका तुम अपने साथे ले लिया, हमका अपने साथे, हम तुम चलो चली भागी चला जाए। ये तरह से जिंदगी तो ठीक है, साथ न रहा जाए। हम तुम्हें बिना न जी पाउब जानू, हम मर जाबे रे जानू, मर जाबे। अरे जानू, इतनी जल्दी उल्टा सीधा फैसला नहीं लिया जाता है। अब वह दिन तुमका कहा नहीं कि हम अम्मी बाबू से बात करा है कि तुम्हें घर अइहैं बातचीत करे तुमसे शादी करे के बारे। अगर तुमका लइके भाग जाबे तो बहुत गौना जवार मा बड़ी बेइज्जती होई। तुम्हें भैया भौजाई के जवार गाँव मा इज्जत मिट्टी मा मिल जाई तो का होई? इस तरह के कदम नहीं उठावा जात, इतनी जल्दी कदम नहीं उठावा जात। थोड़ा बहुत तो सबूरी करेन का पड़ी। नहीं, हम तुम्हरे बिना ना रह पाउबे। हमका लइके भाग चला, नहीं तो हम मर जाबे, हम जी ना पाउबे। हाँ बाबू, जानू, तुम्हें बिना ना रह पाउबे। चलो अच्छा, पहले बैठा जाए, तो बैठ के फिर बतुआवा जाए। जानू, तुम्हरे बाहों में बैठ के बतुआए मा केतना निमन लागत है। जान परे तुम्हरे बाहों मा यही तरह हम बस बैठी रही और बतुआवा करी। हमका बहुत नीक लागत, जान परे हम कौनो जन्नत मा हन, जन्नत मा जानू। आहि रे मोरी मइया, बाप रे दादा रे दादा, यह भतारी काटी हियाँ अपने यार के साथे गुल खिलावत है, और हम हिन्ने हुन्ने केतना ढूंढ डावा, मगर कतहूँ पता नहीं चला यही के। देखो तो रंडी, कौन तरह अपने यार के साथे हियाँ बैठी है, शर्म नहीं लागत एको? देखो ये कौन तरह के है भतारी काटी, अरे बाप रे दादा रे दादा। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, यह तो नागिन निकर गई रे, नागिन। अपने कुल खानदनवा का इज्जतिया मिट्टी मा मिलाए दिहिस रे, कौनो इज्जत नहीं छोड़िस या भतारी काटिन। का जानी कहाँ से नागिन मिल गए हो, नागिन निकर गए। भाई दुनो तीनों रही चंपा चमेलिवा चंदुरिया, कबो कुछु करिन नहीं न कहू के साथे मुला या ननगुट्टी, जस छुअत है वत्तई खोवत है या भतारी काटी, सुधरी ना। अब यहके कुछु नहीं, जल्दी से शादी कर दियो, बस छुट्टी मिल जाए। अपन अगर खानदान का इज्जत चाहत हो तो यहके शादी करके घर से भगाई दियो भाई, छुट्टी मिले। नाही बड़की जिज्जी, रोज रोज के ये तमाशा बना लीन। वह दिन मिली है ये इधर पगन न खेते में पकड़ लीन गा है, समझावा गा है कि तरह का काम दोबारा ना करो, मगर ये समझती नहीं ना। ये भतारी काटो हस ना मनिहैं, इनका पीटो दू जने के, एक जन का नहीं दू जन का मारो, तब इन्हें सुधरिहैं। ये भतारी काटी इज्जतवा खानदान के एकदम मिट्टी मा मिलाए दीस। या कुछ सोचा समझत नहीं ना, बिना मारे समझ मा ना आई यही के। एक बात समझाए से बहुत इश्क मोहब्बत चली है, लड़ावे प्यार मोहब्बत। मारो इनका कूच कूच के तो इनके दू जन का प्यार मोहब्बत निकल जाए। का रे भतारी काटी रंडी, ई का होवत है रे? तोरे शर्म लिहाज तनिकौ नहीं ना? भाई बाप के महतारी के सबके इज्जत मिट्टी मा मिलाए दिहे। तोहका कुछ पता था है कि नहीं? हमार मोटका जिज्जी के कितना नाम है पूरे गांव जवार मा, कहाँ तक का है। तोहरे कुछु समझ मा नहीं आवत कि तू का करत ही, का नहीं करतीस। काल के छोकरी होई के चली हस एक से लड़ावे, तनी के कुछ सोच समझ ले। तू तो नागिन निकरी, नागिन हमरे खानदान काटी, सापित हस तू, सापित। इनका तो भतार काटी का करी, राम दे अगर हमार बिटिया होती तो हम मुंडिया यही दर पा काट डाइत। अरे कुत्ता नालायक बेशरम बेहाया, वह तो चलो छोट के है, कौनो समझ में नहीं होके नादान है, मगर तोय तो पढ़े लिखे समझदार है, ए तरह के काम करे के चाहिए, तो का जौन तरह के करत है। एक बार पकड़ लीन, समझावा गा कि अब दोबारा ना मिलो, मिले कोशिश ना करो, मगर तब्बो में तुम्हारी समझ में नहीं आए। अरे कम से कम खानदान के वह इज्जत नहीं करत, तो कम से कम तुम अपने बाप महतारी के इज्जत करो। ये का आय करत हो? तुम्हारा कमती नहीं ना, तुम्हारे ऊपर है कहूँ मैं दुई चार लाठी खड़ा था, तो भाई तुम्हारा इश्क मोहब्बत प्यार सब निकल के भाग जाए बाहर और दोबारा कदम ना उठाओ मिले का बरे। का रे कुकुर मुत्ता, वही दिन तब जब पकड़े गए हस, तो तोहका समझावा है ना कि दोबारा हमें ननद की तरफ आंख उठाए के न देखे, फिर तो चले आए अब मुंह उठाए के। चलो अच्छा, आज छोड़े देत है, कौनो बात नहीं, मगर अगर दू जने कौनो दिन और पकड़े गए तो तुमका सबका छोड़ब ना, इतना जान लिहो। पेड़े मा उल्टा लटकाए लटकाए मारब, हमहू कम नहीं समझियो, हमारो नाम है मोटका जिज्जी। नाही बड़की जिज्जी, हस ना सुधरिहैं ये, इनका कस के खूंदो यही दरपा, इनका इतना खूंदो, इतना खूंदो कि चले फिरे ना पावे, तबे सुधरिहैं, तबे मिट से ये सुधर जइहैं, नहीं हस सुधरिए वाले नहीं ना, बात के कहे तो सुधरबे न करिहैं, एकदम ये हमार तो जान कचुआई डाइन, हमार तो मन यही कहत है कि इनका इतना खूंदी, इतना खूंदी, गोड़ हाथ तोड़ के इनका बस बैठाने ले लिए, उठे न पावे, हुमसे न पावे, फोन में बतलाए के मुंह न फूटे इनका पंचन का। नाही रे दखिनही, आज छोड़े देत है, इनका लास्ट वार्निंग है आज। आज के बाद अगर दोबारा कतहूँ मिले तो इनका दू जन का छोड़ब ना, इतना खूंदब, इतना खूंदब कि इनसे दू जन से बतावत ही ना बनी। और आज छोड़ देत है, और आज के बाद अगर दोबारा ये फोन फान में बतलात मिले ना तो इनका खूब कस के कचरा जाई पहिले, बाद में इनका बूढ़ा लाए लई चला जाए।